तोहार हमार प्यार कम होइ गवा? अरे नाही बाबू, प्यार नाई कम भा है। हाँ। तू आज चला जाओ चौराहे पे। हाँ। और नींद का गोली ले आओ दो चार ठो। हम लेके आई। हाँ, ठीक है, लेके आयो। हाँ, हाँ। हम ले आइब, खवाए दो सारे के। खवा। हाँ। अरे राम, बड़ा तेज गर्मी होत है। ए, ए, उठो तनी हो। का होई गए? तनिक भर आँख नाई लागत है, अब आग जगाई दिए, गुस्सवे लागत है। मने भूखन पियासन खेतवा में मरत रहन, एक लोटा पानी नाई पियाए, ओकरे बाद में यहाँ तोहरे गुस्सवे लागत है। जाओ तनी भर पानी ले आओ तो पी ली। हम ना जाब पानी वानी लावे, जाओ भर के पी लियो। भर के पी ली? हाँ, उहाई बहुत तेज लागत है। छत के नीचे तो सोवत ही, तोहरे उहाई बहुत तेज लागत है। और घामे में यहाँ हम हुआँ मरी जरित है, तब तू एक लोटा पानी नाई पिया सकत ही वहाँ। दूसरे काम करत हौ। दूसरे काम नाई करी थे, तहार काम करी थे, अकेले हम खाबे, तू तो खाबो। नाई तो हम अकेले खाई लिए, तू ना खाबो। तू एक काम करो, जाओ पानी हम नहीं जाब पानी वानी लावे, जाओ ले लियो, ठीक है? ले ली? हाँ, जगाओ, वगाओ ना करो हम। अरे तो अब पप्पा से कहूँ बताई दिया ना, तब 50 बात बोलिहैं, तब समझ में आई। जाओ, जाओ, बताई दे, जाओ। बताई दी? तनको डर नाई है? डर वर के कौनो बात ना है, जाओ। रुक जाओ, ई बात तो हम बतइबे करब भाई। हो जाओ, बताए नाई दिए तो का। हाँ। धमकी दिया था हुआँ हम्मे। उठाए लिहो एक्कौ आम बच्चा तो कसम से हाथ गोड़ तोहार हम तोड़ देबा। देखो झांकत है गवा है, वतना दूर से झांकत है सरो। हाँ नहीं, हम बैठा हन, ठीक है, अगर एक्कौ आम टूट गवा, संझक तोरे घरे पहुँचब, अम्मा पप्पा के सामने तोरे 20 लाठी मारब। अरे यार, उन्हें कुल का छोड़ो, पहले ई बताओ, अपने पतोहिया के हियाँ काहे मूड़े पे हियाँ इतना तू चढ़ाए लेत हो? का चढ़ायन हो? वाह लियो, हम बिया खेत बनावे गए ना, हम कहा एक लोटा पानी लाके पियाई दियो, कहा थी जाओ भर के पी लियो, ये कौन बात हुए? तो गलत का कहिस हो? गलत का कहिस? का गलत कहिस? अच्छा बप्पा, तुहका नाई पता है कि कितना तेज घाम लागत है। हम खेतवा में यहाँ पानी मांगे रहा, लेकिन खेते में नाई गई, तो हम कहा कि अबही दई दो, और ये आए न तो आराम से ना जुड़ाए के पी ली। अच्छा, तो पहुँचे जुड़ते बस ओकरे ऊपर तू चढ़ गयो कि हाँ पानी लेके आओ। चढ़ गए, मने चढ़े वाली कौनो बात है? आखिर मांगब तब्बे तो देहे पिए खरती। काहे तोरे हाथ गोड़ ना है? उन्हें नाई पिलगाए के चाही कि आए हैं भूखन पियासन तो पानी और खाना दिए के चाही। डंडवा देखत हो, नोकदार बना है, अखियाँ पेल दे, जुड़ते फूट जाई, हमसे बदतमीजी करबो तो। दिन भर घर का पूरा काम करत ही, उ थकी रहत ही, तो तू आवत हो, एक लोटा भर के पानी नाई पी पावत हो। थकी रहत ही, एक काम करो, कपूर ले आओ 10-20 रुपया के, और थाली सजाए लियो फूल, और दिन भर ओके आरती उतारा करो। तोहरे बढ़ावा तो हुआ ही। तुहूँ तो हमहूँ बढ़ाए ना, तुहूँ का यहाँ बढ़ाए ना। मार दे जुड़ते नखुना उखुना टूट जाई, जो उल्टा सीधा बात ओकरे बारे में कहो तो। समझ में आवा? अरे आमी सारे पतोहिया हमरे लगे हैं यहाँ। को भाग जाओ, घरे रहो, ठीक है? यहाँ हमार खोपड़ी खाए ना है, आज हमार मूड बहुत सनका है। अरे आमी सारे। हमरे पतुआ का कोई उल्टा सीधा बोल देते तो हमार खुनवा सब जरी जाते भाई। मने हीरा या शिव हो बताओ, ओकरे ऊपर आए हैं या हाथ उठाइए सरो। मार के हम हाथ गोड़ जुड़ते तोड़ देब भाई। अपने जनवा से ज्यादा ओका हम मोहाइत है। अब ये सरो वो महान लगी। हाँ, देखो जात है ताकत घूम घूम के, आँख फोड़ देब तोहार सरऊ, नहीं भाग जाओ घरे। यह देखो बैठ के हियाँ का करत हो, चलो घरे खाना वाना खाओ। घरे? तब? सोचित हमहू कब्बे ना कि भाई चली घरे हम तनी देखी बैठी खटिया उटिया पे यहाँ, लेकिन कहे मतलब हमरे ई है कि तू हम्मे इतना प्यार मोहब्बत करत है। इतना हम करित है कि हमरे रहाइश नाई रहा तो हम चली आए घर से। अब बताओ, एक तो कि हम्मे इतना मानत मोहात, अब एकू साला आवा रहा अब्बे, खाली बरहना लेके आवा रहा तोहार, तमचियाए दिहन हम, तमचियाए दिहन सरऊ के। तो बहुत ठीक करो, हाँ, जैसे सोयन, हाँ। जैसे कहा थे, हमें एक लोटा पानी दे दो भर के पी ली। देहो। ये करो, वो करो, दुनियादारी करे। ना देहो। आवा रहा साला, बताओ, यहाँ तोहार शिकायत कर रहा, मार के भगाए दिहन। सरऊ के, मैं तोहरे में लगी है जिंदगी में। हमरे में लगी है ना, तनिको हमरे गोड़ो के धोनरियो नहीं है। धोनरियो? हाँ। अरे कहाँ तू हीरा निहाय, कहाँ उ साला जैसा गोबर। तब वह तो, अब शादी ब्याह होई गए तो का बताई हम। अरे दिक्कत न, वैसे कवन मतलब है साले से, हम बैठा है ना, हमरे दम पर तोहार जिंदगी कटे। हाँ, तू परेशान ना हो। चलो अच्छा, खाना खाओ घरे। चली थे, हम वह देखत रहन कौनो लड़के आए के बगियों में आम आम ना तोड़ लिए भाई, जैसे दोपहरिया है, इस टाइम बहुत ज्यादा नहीं करत हैं लड़के। अरे चलो खा आओ, 10 मिनट लागी, ओकरे बाद फिर चला आओ। अरे हम तो कही थे ले आओ, तू हिये खाए लिहा होई। हिये ले? बगियों में ले आओ तू भाई, हिये खाए ली तो आराम से, घरे का करे जाए के रहत, आपन नुकसानो ना हुआ। अब घरे जाब, हाँ। तो अब ओके चेहरा जैसे देखब, जैसे हमार खोपड़ी गनगना के नाची। अब्बे भाई, अब कहूँ मार देहन लाठी डंडा से तो बेइज्जती होइ जाई। तब चलो ठीक है, हम जाई ले आई ओका। हाँ, उ खाली नक्शा बतावत है दुनिया के, तोहार कमी निकार के बताई, साला एक पैसा के काम नाई करत है। तो हमेशा वो हमार कमी निकारत है, हमेशा। निकाले दियो, निकाले दियो कमी भाई, आखिर कमी वही निकालत है जौने के अंदर खुद कमी होत है, वो साला अपना कौनो लायक ना है। एक काम करो। खाना लेके आई था। खाना ले आओ। चावल ले आओ कि खाली रोटी सब्जी? रोटी ले आओ, चाउर और का खाई यहाँ। चलो ठीक है। हाँ, जाओ ले आओ। हाँ भाई, ई चाल देखो, नीक तो लागत है। यही सो साला बताओ, एक हम देखी थे कि हाँ, हमार मन हरियर हो जात है, उ साला देखत है तो ओकरे गुस्सा लागत। मरो सरऊ तू, हम तो बैठे हैं। का करत ही बहिन? यहाँ दीदी, बियाना वाना हवके था, बहुत गर्मी है। और हाल चाल बढ़िया है? हाँ, ठीक है हाल चाल, अपने बताओ। कोनो बात जान पाई ही? नाही तो, कौन बात? बाबूलाल अपने पतोहिया बहुत मोहात है। मोहात है? का वो अपने बेटवा को देखे जरत है। का कहत हो काकी तू? मोहात है और का कहित है? सही कहत हो? तब हमें तो लागत है कुछ दाल में काला है। अरे ऐसे ना कहो काकी, मोहात होइहैं, पूत पतोह हुआ तो ऐसे मोहात होइहैं। तुम्हें नहीं लागत है? हमें ना लागत है कि खर्चा खराबा कुल उनके बुढ़वा दिए, बाबूलाल दिए थे। तब हमें तो लागत है कि बुढ़वा राखत है अपने पतोहिया के। वही दीदी, तब का बताई, अब जुग जमाना नाई रहि गा। मने ऐसा करे के चाही? करे के तो नाई चाही, लेकिन अब काउ कहे उन्हें सबका, एमे ना करे चाही, उन्हें लाज नाई लाग। अतना बूढ़ पुरनिया है, शरम नाई आवत है इन्हें। नुकुना कटाई धई दे। हाँ, बुढ़वा के राखे हैं। बताओ, बुढ़वा से कवन मजा मिलत होई? अरे, तू ना जान पाइबो, मिलत होई तब्बे तो। हाँ। और अपने मर्दा केतना नाई मुहात ही। अरे, तो बुढ़ऊ हइये है, तो मर्दा का। हाँ। अब बुढ़वा कहाँ कहीं लियत होई? जाओ दीदी, कोनो पूछे वाली बात हो तो नहीं जान पावत है कि का कइ लेत है, का नाई। अतना बुजुर्ग होइ गए हैं, लगा बैठे के तो जियरा नाई कहत है, पता नहीं कैसे वो रहत ही। ये सब करावत है। जान पायो? तो हम पैसा ओके बेटा वो ना कमात होई। अब का पता, लड़का ना नीक लागत हुए। बुढ़वे का अच्छा लागत हुए। यह कई मतलब ई बा कि कुल मजा बुढ़वा ही दियत है। तब और का? हाँ, वो बहिनी। अच्छा बहिनी, ठीक है, अब हम जाए थे, देखो केहू से कहो ना। अरे ना दीदी, हमें कौन जरूरी, काहे कहीं हमने है अपने जान के रहो। अरे ठीक है, तू बतायो, हम जाने। बाबूलाल भैया। का हाल? ठीक है हाल, का करत हो बैठा? का करी थे भौजाई, यह जुड़ात रहे। ये कहना तोरे बगिया लाग है, दू ठो आम दे दे, चटनी खाए के जियरा कहा था। ओहो, बगिया तुही खरती लाग है भाई। अरे तो दू ठो दे देबो तो का भा कम होइ जाई? कम बिल्कुल होइ जाई भाई, हम ग्राहक का फिटी आया है ना, अब बेचे लागी कहूँ या ग्राम अब्बे कम रहा, जुड़ते ग्राहक भड़क जाई भाई। जाओ भैया, इतना भारी बगिया है, दू ठो आम नाई तू मांगे दिया था। वही भाई, भारी बगिया है तो हम गाँव भरन खरती थोड़ी लगाए। हम भाई देखो, आम आम दे ना पाई। तब कौन मेर दिया बा? अच्छा, हमें एक बात बताओ। जैसे तुका दुइये आम चाहे, तो दुई आम का करबो भाई, ई बताई दियो हमें। जैसे खाए के मन करता भैया, चटनी उटनी पीसे। यह बात, यानी कुछ लड़का बच्चा है। जा भैया, मजाक करबो अब तू। तब भाई, और जैसे खट्टा खाए के मन काहे करत? कुछ होई तब्बे तो। और तहार ऐसे तो गोड़ा नाय रोकात है, बड़ा जवनिया तहार चरचरान है, चश्मा उश्मा लगाए घूमत हो। बताई भौजाई? अब हम कही थे भाई, देखो, बहरे रहा है तो तनी ठीक ठाक से रहा भाई। चार आदमी आवत जात हैं, देखें दाखें तो ठीक ठाक दिखाओ। हमें तो लागत है कि कौनो है बात। कौनो बात ना है, कवन बात है? यह उम्र में कवन बात रही? बड़ा शौक चढ़ा है, अरे, बुढ़ौती पे ही है। ये सब चश्मा उश्मा जैसे लड़का हमरे परदेस से लाई के आवा रहा, तो रखा रहा। हम कहन भाई घाम वाम आँखी में ना लागे, आँख जल्दी खराब हो जाई। भैया, हाँ? अपने बेटवा के ना इतना ख्याल रखा जितना पतोहिया ख्याल रखा जात है। देखो भाई, हम इज्जत जुड़ते उतार देबे। लड़का कहो हमरे जौन कहे को, पतुआ के नाव ना लियो भाई। एके मतलब पतोहिया के नाय मुहात हो। पतोहिया के तो अपने मुहाते हैं भाई, काहे ना मुहाई, आखिर खाना हमें बनाए को दिए, कपड़ा लत्ता हमारो धोवे, टाइम टाइम से हमार ख्यालो रखे। और लड़कवा ससुर का करत है, दिन भर घूमत है, कहूँ खेत में दो कुदार मार आई, बस लागत है वो पहाड़ ढकेल के चला आवा है। लागत है तहार ख्याल कुछ ज्यादा ही रखे लागी पतोहिया तहार। भाई बिल्कुल रखी, पतुआ हमार हो तो काहे ख्याल तोहार रखे भाई, तुहका काहे जलन है? यही से जवनिया चरचरान है। एक काम करो, उल्टा सीधा बात ना करो, हियाँ से चली जाओ भौजाई। हाँ, अबहीं तक हमार मन कहित रहा कि तुका हम आम दइ देबे। अरे भैया, मजाक के ना, तू तो रिसियाए गया। अब कुछ ना मिल पाई। अब एक काम करो, तू चली जाओ, हमरे पतोहिए से माँगे हो। अच्छा, रिसियाओ ना, चलो, अमवा दे दे बगिया में से तोड़ के। अबहीं ना जाबे। हाँ। अबहीं खाए वाए के आए ना, बैठे रहे, आराम कर लिया, अब एक आध घंटा बाद जाबे बगिया में। ठीक है भैया, तब जाइत है, और रिसियाओ ना, मजाक के रहे, ठीक है? अरे जाओ भाई, जाओ, मजाक के हो रहा। पतोहिए से मजाक करे के मिलत है इन्हें सबका। जैसे हमरे पतोह के नाव लेत ही, जैसे हमार कुल खुनवा खौल जात है। यह मना कहत है कि ये लठिया हूर दी मुँहा मइहाँ, लेकिन अब का बताई भाई, अब गाँव गढ़ी ज्यादा शक करे लागे तो गड़बड़ होइ जाई सब बात। चलो बगिया में अपने भाग चली, ऐसी रहबो, गाँव के एक एक मनई अइहैं, वह घूम घुमाए के पूछिहैं, सारे बड़े हरामी। ए? का हुए? कहाँ घूमत हो? हम चाहे जहाँ घूमी, तुमसे कौन मतलब है? कहूँ घरा छोड़ के तो बहरवा तो नाहीं जाइत है। हमसे मतलब ना है? मतलब है, बस काम भर रखो, ज्यादा नाहीं। कहित है। का कहत हो? 1000 रुपया दे दो, रखे हो तो, अब बप्पा से माँगा तो चिल्लाए लगी। मने हम कमाए जाइत है पैसा, तोहरे शर्म नाहीं लागत है? आय? तो मने कमाए नाहीं जात हो, तो बप्पा से ना माँग लियो। बप्पा से माँग ले? हाँ। तू माँग लियो, हम काहे जाई माँगे? अब्बे भड़के लगिहैं, अब्बे देबे ना करिहैं। तो हट्ठा खट्टा होई का तू कमाए नाहीं पावत हो? उनके भरोसे बैठा हो, बुढ़ाई गए हैं कि नाहीं बुढ़ाई गए हैं? तो कहूँ काम धंधा लगते नहीं तो कहाँ जाई जान दई दी? कहाँ जाई जान दई दी? जब कहूँ घर छोड़ के बाहर जाबो तब तो मिले कि घर ही मिल जाई तुमका काम धंधा। चलो ठीक है, जाबे। कहित है बाबू। का कहत हो? तुम्हें मुहात कहना ही। तोहार गोड़ धोए के पी, तब तुका जान पड़ी कि मुहाइत है। हम थोड़ी कहित है गोड़ धोए के पियो। हाँ, तब का बतावत हो कि मुहात कहे नाहीं हो? तुमसे बोलो बोलो तो उल्टे तू बोलत हो। हाँ, तो हम उल्टे बोलब, हमसे ना बोला करो ज्यादा। खाना माँग लियो तो कहत हो जाओ निकार के खाई लियो। हाँ, तो निकार के खाई लियो, दिन भर हमहूँ काम करित है। अच्छा चलो माँग दो पैसवा ना। हम पैसा माँगे ना जाबे, ठीक है? और जाओ माँग लियो, हमसे ना कहा वहा करो, ठीक है? तू उनका लड़का हो, तुमका न दीहैं तो हमें पैसा दीहैं? बगियो में है? हाँ, बगियो में है, जाओ। तो बगियो में रहियो ना? बगियो में हम रहें, वहीं से आइत है। कौन हो रे? भाग सारे। अरे पप्पा, पप्पा, पप्पा। का ढकेल दी रे? का ढकेल दी रे? ना, तू सोवत रहे तो हम कहा कि थोड़े जगाई दी। इहमें जगावा जात है? इहमें, इहमें, आय, इहमें। गलती होइ गई पप्पा, गलती। मार दे जूते बस। गलती होइ गई। हमें हरदम मरते रहत हो, एक जनी वह हमेशा बोला करत ही और तू मारा करत हो। फिर वके नाव लिया, कहन कि वके नाव ना लिया करो हरदम। बस सारे से, बैठ। बप्पा हो। ई बताओ हमें। हाँ। तुहसे जब हम कहे ना कि खटिया ले चलो बगिया में, यहाँ हुआ थे आओ। तो का भा? का भवा? हमरे नींद लागत है, अब ऐसे बैठा रही थे, चाहे जौन अब आवे छुई लिए, बस गिर जाए फट दे। आय? खोपड़ी खराब हो तोहार। तो एक काम तुहसे नाहीं होत है। तुहका कहेन ना कल कि खटिया के पटिया टूट है, बनवाई दो, तब नाहीं बनवाए तो कौन मिलाई धई दी? हम लेके जाई, हम लाद के ले जाई बनवावे। आय? ठीक है, आज बनवाई देबे। काम बताओ। कहा रहन कि पैसा चाहिए 1000। यह लठिया मुँह में बहूर दे बाबा, बस मर जाबो। का करबो 1000 रुपया? का करबो? कपड़ा लिए के, हमरे दोस्त के शादी है, जाए के बराते। कहूँ ना जाए। कहूँ ना जाए? कहूँ ना जाए। अरे तो ऊ कहा थे कि चले के परी खदियरू भाई। ऊ तोहार बाप हो कि हम होई? तू ही हो। तो हमरे कहे चलबो कि ओकरे कहे? तब दे दो पैसवा, हम ना जाई। मार देबी लठिया से भड़ाक से पर। अच्छा, ए बप्पा। का? कही थे, ई बताओ। हाँ। पतोहिया तहार हमें मुहात काहे ना आई? तुहका सरऊ जब हम नाई मुहाई, तब ऊ मुहाई? ऊ मुहाई? आय? मुहाई? तहार करम मुहाई है, तुहका कोई ना मुहाई। तो तू काहे नाई मुहात हो हमें? काहे मुहाई? तू कवने करम लायक हो कि तुहका हम मुहाई? तू सल्फाट खवाए के मार डारो हमें। सल्फाट खाबो? खाबो? खवाई दियो। आय? चला जाओ, वहीं पेड़ के जरी ना, ये पार जौन दवाई छिड़के ना, थोड़े पैकेट में बचा रखा है, वही खाइ लियो, चला जाओ नहरी के ओह पार, और वहीं लोट के छटपटा के मरि जाओ। तनको दया ना है तोरे अंदर। अब खोपड़ी ना खराब करो बाबू, अब चला जाओ यहीं से, बस तोहार ही भलाई है। मेहरारू अलग नाहीं मोहाती, अलग नाहीं। फिर मेहरारू के नाव लिहिस साला, फिर लिहिस मेहरारू नाव, कही थे मेहरारू के नाव ना लियो, खाली ओके नाव हम लियब, हम लेबो के नाव, वो हमें मानत मोहात ही, हम ओका मानित मोहाइत है, तो तूका कवन तकलीफ है? हैं? तूका माने मोहाए ऊ? तारू करम ना है, भग सरे, भग, भग। अरे हमें सारे पैसा चाही, दोस्त के बियाहे में जइहें हुआँ। हुआँ जइहें, दाँत चिदोरे रहे, झूठे बिटियन का देखिहें। अरे सारे। बहुत तेज पिरात है गांठ दादा, एक काम करो, लगाए दी फोन, अब चली आवे। इनका सार के आज हम भद्दरा उतरवा लिया। हेलो, हेलो, अरे तू कहाँ हो दादा? आवा, हम्मे चोटवाए के चला गए, हमार हथवा हथवा कुल फूट फाट गए। तब हियाँ बगिया में तो बैठा। आवत हो? आओ, आओ, फट दे आओ, आओ, दौड़ के आओ। आवत ही, आराम होइ जाई अब। हाँ। अरे दादा हो, हमरे बाबू के पता नाहीं का होइ गया, पता नाहीं कैसे चोटवाई दिहे। अरे वाह। अरे दादा, का होइ गया तुमका? का होइ गए? का होइ गया? अरे बहुत तेज पिरात है। तो कैसे गिराई दिहिस है? अरे पहुँचा जैसे हम औंघात रहेन। हाँ। बस ढकेल दिहिस सरवा। हाय रे दादा, बहुत चोट लग गई ना बाबू। अरे बहुत तेज पिरात है दादा। अरे तोहार अंगुरिया पिरात है ना, तो हमार पूरा देहिया पिराए लागत है। हम तोका इतना मोहाइत है, अरे दादा। हाँ, कुछ तू हमरे लगे फोनवा लगाए हो, वैसे डॉक्टरों के पास लगाई देते तब ना ठीक रहा। अरे भाई, मोबाइलिया हम हाथों में लेते तो तोहरे नंबरवा के सिवा बाकी हमें कुछ भी लगाते ही ना है। वाह लियो। और कौनो अब हमें नंबर के ना डॉक्टर समझ लियो तू। अरे हमें सुकून, अब देखो तू छुयू, दर्द वर्द गायब होइ गवा। अच्छा। और साला मने हम तोहार सुकून हुई। हाँ भाई, सुकून तो हइये ही हो। और कहूँ नाहीं लाग बाबू? अरे अब वो ऐसे तय भा कमरिया में लाग गवा रहा ना। हाँ। अरे दादा हो। हाँ, क्या था ना, बहुत अच्छा चोटवा दिया, देखो कपड़ा वपड़ा सब गंदा होइ गया तोहार। अरे कौनो दिक्कत ना है, आप जान लो। हाँ, अब सुकून मिला। औ तो साला हमें ढकेले के बाद तनको छूबे ही ना आए किहिस। हाँ। और साला छुई ले तो हमारा अब जाए तो उनके घरे हम बताई थे जौन तोका चोटवाई दीन है। मने बताओ ले हाल, अब कुछ होइ जात तो हम का करित? हाँ, अब मने हम कहाँ रहित? अब आराम मिलत है। अब हम तो कही थे डॉक्टर के लगे ना होए, लगाए ली फोन तनी भर ना। हाँ। अब दर्द वर्द के वैसे दवाई ले ली। लगाए लो, लगाए लो फोन। गोड़ वोड़ में तो चोट नहीं लाग है? गोड़वा में ऐसी लाग रहा तनी भर। हाँ। हाँ, लेकिन वो जान नाई परत, अब वो हथवा में यहाँ जान लो, दवाई तो पूरे देहिया के दर्दिया गायब होइ गवा। चलो ठीक है दादा। हाँ, सुकून मिला कुछ। हम तो भगते आएन, हाँफ गएन, हम जानी कि ज्यादा चोटाई गए हो। अरे तो तुहैं मुआ है भाई, मोहब्बत है हमसे, और वका सारे कवन मोह मोहब्बत है हो, खाली पैसा मांगे आवा रहा। लगाओ, लगाओ, फोन लगाओ, डॉक्टर को लगाओ। रहा दियो, बाद में ले आई, सुकून मिला, आराम। मने आराम है? अब आराम हम नहीं चले जाब डॉक्टर के यहाँ दवाई ले आइब, हाँ। तू डॉक्टर यहाँ का ले जाबो, हरामी है साला डॉक्टर। ठीक है, हमरे कहे मतलब घर मा रहो, तू हम्मे देखो, हम तुहका देखी, बाकी कोई ना देखे। अभी मोटवा साला जैसे घर मा हाली, जैसे के मार दे दांत वाँत टूट जाए। अरे मोटवा ना कहा हो। मोटवा ना कही? तब का? तोहार हमार प्यार कम होइ गवा? अरे नाही बाबू, प्यार नाही कम भा है। हाँ। अब जैसे खाए पिए तंदुरुस्त ही। अब देखो हमहू मोटी, अब हम कहूँ मोटिया मोटिया कहे लागे तब। अरे ऐसे तू का कैसे कहिए भाई, हम उनके दांत तोड़ दिया, अंदर चला जाए। तू मोट ना हो भाई, हर फिट शरीर है एकदम। अब मोटकी कहे लगी तब जानत हो? क्या? अरे उनके सार के ऊपर हम लोलर चढ़वा दिया। हाँ। हाँ। चलो ठीक है, तब घर चलबो? ना हम घरे जाई, ना तू घरे जाओ। हियाँ रहा जाए? चलो, वह किनारे हुआँ आड़ है पेड़ के नीचे ना, हाँ। उधर हम लोग बैठा जाए। चलो, चलो, हाँ, चलो। चलो। चलो, अब सुकून मिला हमें। हाँ, मने पकड़े के पर अब चल लेबो? अरे, आराम से चल ले भाई, अब दौड़ब, अब तो हम तुमका घर तैया लाद ली। चलो। चलो, चलो। बहिनी, देखियो, आम मांगे गवा गवा ना आई दिहिस। अब का बताई दीदी, देखेन तो हइया है निकलू, सथवा में रही, दइ देते। तब पुअल कहूँ खुले ना जात। सही बतिया कहा थी। लगा बैठे ना आई दियत है कोई कहीं है। तब यही वजह से ना बैठे दियत हैं कि अगर बैठ जाबो, तो जौन बतुआत हैं, जौन करत धरत हैं, तो जान न जाबो, सबसे पोलिया खुल जाए, यह बतिया है। यही के वजह से ना बैठे दियत हैं, ना कौनो चीज देत हैं। ठीक है। तब का? कहाँ जात हो भैया? जात रहे बगिया में भौजाई, का हाल चाल है? ठीक है हाल चाल, अपने बताओ। ठीक। और मेहरारू के तनी ध्यान दिया करा। का भा मेहरारू की? तोहरे बप्पा से बतुआ के बगिया में गवा रहा आम मांगा, दोनों जने हाथ पे हाथ धरे बैठा बतुआत रहे। तहार दिमाग खराब है। हाँ। मने हाथे पे हाथ रख के बतुआई है। तब ना माना भैया। और मैं कहाँ ससुर हुए। उ पतोहिया के मुहात है, तोहे नाई मुहात है। हथवा धइ के बोलत बतुआत रहे दोनों जने। हम्मे कहा था कि हमरे पतोहिया कुछो ना कहो, जौन कहा के जौन हमरे बेटउआ कहो। हाँ। ई एहमे ना होइ सकत है, तोहरे सब गलत बतावत ही। यही में रवा खा, गौवा भर गंधात है, तोहे नहीं जान पावत हो घरहिन में रह के। सुनो भैया, तू पर भी पर का और एक बाजी देखो अपने बप्पा का करवा काम। तब तू चुप्पे में यहाँ हम अंदाजा लगाई। अंदाजा सब देखो इनके सबके जलवा, का करत हैं दोनों जने। कहाँ है भाई? बगियो में बैठा बतुआत है। चलो ठीक है। कहा बताई दियो। तब भैया ध्यान दिया करो, जवान तहर मेहरारू ही। तुहू जवान है। तब? वैसे कमी कही थे कि केहू से हम कहत नाय रहे, लेकिन मेहररुआ हमार जौन है ना, हमें उतना नाय मानत महाती, पता नाय का है। अरे तो तहरे बप्पा के महाती तो तुम्हें कहाँ से महाए? तहर बप्पा का बहुत महात है। अच्छा। तब? हाँ, तो ओकरे बारे में यहाँ कहूँ कुछ बोल दिए थे उल्टा सीधा, तो तुरंत हमें मारे लागत है। अब के जवानी चरचरान है, तोरे बप्पा के का कही भैया। अच्छा, जाई थे, देखी थे हम। चल बहिनी, चला जाए हमरे। हे बाबा, एक ठो बात कही? कहा बच्चा? एक ठो हमें आम दे देते हो। आम दे दी? हाँ। कहाँ रहा थी? हम गाँव में रही थे। गाँव में रहा थी? हाँ। केका बिटिया हो? विपत के। तू बहिनी और कोई बगिया नाहीं मिला रहा, हमरे बगिया मिला रहा। हाँ, तारे रहा तो तोरे बुलाए रहा तो कहन जाए एक ठो दे दियो तो घट जाए तो है। हाँ, हमार घट जाए, हम न देबे। दे दियो। अब चली जाओ हमरे आँखी के सामने से। आई दे दियो, एक ठो आम दे देबे तो घट जाए। हाँ, घट जाई, हमार बगिया खियाई जाई पूरा। क्या जाए थे? एक से एक लड़के चला आवत हैं, गाँव भर में इतना अथाह लड़का पैदा होइ गया है कोई। अरे बिटिया आम मांगे गई रही तो तुमका दई दिए के रहा। तोहरे बिटिया हो? ओहो, केहू के बिटिया तो हुए, जैसे केहू के बिटिया वैसे हमरो बिटिया हुए, ठीक है? अरे भाई, गाँव भरन के बिटियन से व्यवहार बनाइबो तो ई बगिया उगिया सब होइ जाई बर्बाद। अरे दई दियो, खुद उठू आम खत्ती का भगाई दिए थो, बड़ा मनई नाई दिए, चाहे लड़किन के दई दिए चाहिए। अरे भाई, तू का ज्यादा मोह मोहब्बत है, ले जाओ तो तूर का पूरा पेड़वे दे दियो, ले जाए अपने अब घरे। खुश से कहबो तो दियब, रिस से कहबो तो नाई दियब। ना तो खुशी से कही थे भाई, बस खाली एक बाप ते भट्टियाड़ है। अरे कौनो बात ना है, उनके बाप से तुमका नफरत है ना, ऐसे तो नहीं। अरे ठीक है, लड़कन का ज्यादा मोह थी, जाओ भाई, तूर का दे दो, पूरा पेड़वे हिलाए दो, गिर जाए और का। हाँ, ठीक है। हाँ, जा। जाए थे दो तीन आम दे दिए। अरे जाओ भाई, तोहार पूरा बगीवा हुआ, चाहे पूरा बगीवा लुटाए दो। वे सब बताए ना दिए, उनसे गई हैं। अरे ऐसे बताए दे हैं, डंडवा मुँह मुड़ दे, मर जाए हैं दुई के दोनों जने, ठीक है? हम तोहरे ऊपर भरोसा है, कुछ ना होए देबो ना तो भरोसा रखो भाई। ये बताओ, तोहार खर्चा हम चलाई थे, क्यों ऐसा चलावत? हाँ, बात तो सही है, तू ही चलावत हो। तब तू परेशान ना हो बिल्कुल। हाँ। हाँ। चलो ठीक, हम नाई परेशान हुआ। तुका 1% कौनो दिक्कत ना होई। हाँ। और उन्हें सबका तो हम वैसे ही गौवा भर में बेइज्जत कर डारा भाई। ठीक है, ठीक है। हाँ। अब जाई घरे। कहाँ करे जाबो? आई जाई। बताओ। बैठबो। का हो? का करत रही? के का कर रहा? पतोहिया था। आए रही पूछे कि खाना पानी खाबो कि इहें बैठा रहबो? तो ई दिना भर तो घूम घूम पूछते ही खनवे। आखिर तुम्हें कवन दिक्कत है हो? तो दिक्कत है, अब मैं तब्बे कही थे ना। कवन दिक्कत है? हमें बहुत कुछ दिक्कत है। हमें बताओ कवन दिक्कत है? हम ना बताए पाए, तू ना जानत हो। हम ना जानित है। बताओ कवन दिक्कत है भाई? आखिर वो तोहरे पिछवा काहे घूमा करत ही हमेशा? तोहार सरो, अब तुमका कौनो काम ना आवत है, ये निगाह रखत हो खाली, आय? हम अब दबे वाले ना आए हम, ठीक है? ना दबे वाले। हाँ, तू मारो। तू ना दबो। तुमका कवन दिक्कत है का बताओ? हमें दिक्कत ये है कि तोहरे पिछवा काहे को घूमा करत ही हमेशा? जब तू सरऊ यार वार भाग रहा था तो का करे, उ घर अकेले बैठी रहा है? कहाँ यार वार भाग रही थे? घरे रहा था कमी ना? 3 घंटा होई के हम घरे लेटा हन। तो तू सत्यार हो लेटा खाली रास्ता देखी थे कि कब आवे, खाना दिया, खाए के हम अपने काम में जाई। हाँ, तो बगिया मार रही और काम करत रही ना। बगिया मार ही काम करत रही? हाँ। कवन काम करत रही? आम बीनत रही। आम बीनत रही। हाँ। यस काम ना होई पाई। तब कौन मेर होई पाई? घरे चलो। हम तोहार बाप होई, तू हमार बाप हो। बताओ, तू हमार बाप हो? जबरदस्ती ना करो, ठीक है? भग सारे, भग, भग। घरे, घरे चलो। हम घरे ना जाब। तू अब घर ही ना आइबो? हम ना आइब। देखी थे कई दिन ना आवत। चला जाना, अब मार देब एक सोटा। ज्यादा डेरवौनी ना दियो मारे के यहाँ, ठीक है? नाहीं गयो। आओ घरे आओ तू। भग सारे, भग, भग। लागत हम्मे देख ली रही सा। बहुत हरामी हो, कुल बताए देन है। चलित है अब घरे, उनके दोनों जन के हम भद्दरा उतारित है। ए, का होइ गवा, तू लेट गई भाई? तुका हम लेटा देखी थे तो हमार जान लो करेजा पिराए लागत है जोरते। हमार मूड़ और पेट बहुत तेज पिरात बाटे। मूड़ पिरात है? हाँ। और पेट पिरात है? हाँ। खदेरुआ कहाँ गवा? हम ना जानते कहाँ गए। जाओ दवाई लेके आओ, हमार बहुत तेज पिरात है। अरे तू परेशान ना हो एक मिनट, हम दवाई तुरंते मंगाई थे भाई, उन्हें हम चाहे जहाँ से के लाई थे, दवाई लेके आई है, फट दे ना लई है तो हम बैठा हम ना, काहे तू टेंशन लियत? बुखार उखार तो ना आए है? बुखार ना है, कान का है, मुड़वा बहुत तेज पिरात है। मूड़ पिरात है? तो दवाई दी ना होए? दवाई दो इसे हल्का। हाँ, लाओ दवाई दी। आराम मिला? तनिक मिला आराम। देखा करी ना, वह कहूँ से आई जाए तो कही कि मेहररुआ के हमरे मूड़ दबावत। अरे कुछ ना कहिए वही है। अरे वो बहुत हरामी है, शायद लागत है गौवा वाले ओका चढ़ाया है ना। तो वो सनका है, शक करे लाग। जाओ दवाइया ले आओ। हाँ, हम जाइत है, हाँ? ठीक है। हाँ, ठीक है। हेरी कहाँ है? पहले वका हेरी। ठीक। का करत है? का करी थे? हाँ। टार टूर करत रहना और का करी? तो तू टार टूर करत है, तू का और कुछ बिलगात है? का बिलगाए के चाही? वोके तबीयत खराब है। वोके के के? अरे मेहरुआ के तोहरे। हाँ तो खराब है तो का? तो जाओ दवाई लेके आओ, फट दे भाई दौड़ो। इतना तेज घाम होते हम ना जाए पाइब दवाई लावे, ठीक है? घाम में तू ना जाए पाइबो? ना जाए पाइब। यही पाए वैसे कहा तो कि हम मेहरुआ मोहाइत है? आय? नाई, हम नाई मोहाइत है, तू मोहात हो। हम तो मोहाते हैं। तब ठीक है यार, चाबी ले लो, जाओ ले आओ। चाबी? ले। ऊ कनपटा मारब अब्बे, बस जान लो कि लोट जाबो जुड़ता है। गाड़ी चलाए पाई तब ना देते हो हमें चाबी। हम ऐसा मारे मार देब अब्बे, फूट जाबो अब्बे। मारे धमकी ना दिया करो, लियो चबिया। हम चलाए पाई थे गाड़ी रे, हम चलाए पाई थे? कहीं पावत हो? मार देब नखुना तोहार टूट जाए, ठीक है? ना जाओ लाओ साहब, हम तो जाबे। हाँ, तब जाओ लाओ, ओका तो हम जनते हैं कि तू लावे जाबो। तू का जानत? का जानत? समय आई तब बताई पप्पा, भाई हम ना बताई पाई, ठीक है? ए, हाँ। नीचे आवाज, नीचे, ठीक है? आवाज नीचे तो सीधे हम। मार देब जुड़ते फूट फाट जाबो। हम जाई थे लइके आए, भाई, कहाँ से लइके आए भो? तो जाते हो ना, ये सुनावत क्या का? भाग सारे, भाग। बात ये जो घाम लागा, चलो यहीं जुड़ाई दिया। यहीं बैठ के जुड़ाई दिया। का करत भैया? ये घाम लाग गया तो छहात रहन। कहाँ रही तोहरे सब? गवा है मंदिर पे, हाँ, तो घाम बड़ी जुड़ाई लिया जाए। अच्छा। और? ठीक है। बप्पा के तरह का हाल चाल है? बप्पा के हाल तो ठीक है। तोहार दुल्हन? अरे हमार दुल्हन तो उड़ते ही फुर्र फुर्र। अब जान पायो भैया? जान पाए तब्बे तो। तब रोके ना चाही तो है। एकदम दिल रूठ चुका है। रोके कि हमार मन यह कहत है ना कि कहूँ जाई और ताले में यहाँ बूड़ भराए के मर जाई, अपन जान दे दी, या तो फांसी सांसी लगाई ली। गाँव भरे में भात निहाई चुरत है कि हे फलाना मेहररुआ बुढ़वे के राखत ही। अब चुरबे करी जब करम वही मेर करत है तब का? का हइयो भैया, उन्हें छोड़ छाड़ दियो, दूसर मेहरारू ले आए हमने। मने हमें मेहरारू ना मिले भौजी? तो कही था ना, काहे ना करे जब हइन पहलो भान ही बुढ़वे पहले तो लोभान रहे तो रहे दियो, का करबो? वाह रे करम, अरे उहे लोभान नहीं तो बप्पा के हमरे तो सोचे के चाही कि नीक सूख लड़का है हमरे, अब्बे कहूँ हमें छोड़ छाड़ दिए तो बुढ़ौती के सहारा क्या होई? उन्हें ना सोचे के रहा। जमाना नहीं रह जा। तहार बप्पा तहार गला काटिन तो दूसरे काव कहे जाए भैया। देखो भौजाई, अबही हम ज्यादा कुछ कह नाई सकी थे ऐसे, काहे से हमरे पास है नाई प्रूफ। और जहिया रंगे हाथ पकड़ लिहन ना, तहिया वही लागे हम घर कुरिया सब छोड़ छाड़ दिया। अरे दादा, तू अबही रंगे हाथ पकड़बो, हमरे देखेन। अतने दिन हो गए तो पकड़बे नहीं कियो, कोदाई। नाई देख पाएन, हुए तो बात है। हमरे छिपावा तो का देने, तू का करत हो, जौन तू देख अरे छिपाई इतना है, जाओ अपने घरे, और जहिया हम देख पाई, वही दिन या तो हम ही रहब, या तो हमरे बप्पे रही हैं, या तो हम घर कुरिया छोड़ के एकदम भागिन जाब। अरे ठीक है भैया, हमन का बतावे काम रहे, बताएन। अब करे तोहार जिम्मेवारी है कि तोहे का करे के है। जाओ भौजाई, मूड बहुत तेज खराब है हमारा। चलो, चलो। पकड़ पाई तब बताई इन्हें दोनों जन का हम। अबहीं तो कही थे तो टार दिया था। पता नहीं कहाँ है, कहूँ देख ना लिए ना दादा, डर लागत है। यह बाटे। हे। तू यहाँ लंगे से आई गई, हम कही यहाँ लंगे से अइबो भाई। भाई, इधरिये से आन देखत देखत आज। ई बताओ हमें। का? आखिर उ साला शायद घरा काहे रहत है हरदम में हो, 1 मिनट करती घरा नाहीं छोड़त। पता नहीं काहे, कुछ समझ में नहीं आवत है। अरे अब का बताई हम, बहुत हम कचान है ना, हमसे कैसी तू बगिया छोड़ के घरे ना आयो। नाही तो ई मेर कहाँ होइ पाई। तू परेशान ना हो। हाँ। हम बताई? हाँ। वह सरऊ जब सोए जावा करिहे, उनके खाना में यहाँ नींद के गोली मिलाए। हाँ, तू सही दिमाग बतायो। ओकरे बाद में हम बगिया में आओ। तू आज चला जाओ चौराहे पे। हाँ। और नींद का गोली ले आओ दो चार ठो। हम लेके आई। हाँ, ठीक है, लेके आयो। हाँ, हाँ। हम ले आए, पर खवाए दो सारे के। खवा। हाँ। कहाँ रहे हो खदेरू? बहुत नीक काम करत हो पिताश्री। का होइ गए हो? तोहरे इतना संस्कार जौन है, हाँ। बाप, हाँ। आज तक हम जिंदगी में नाहीं देखा। तो ना देखबा बाबू। ठीक है, संस्कार तोहरे अंदर कूट कूट के भरा है। और तुहूँ का? अरे, एकरे चक्कर आवे लाग रहा यार। हमरे बाप के पतुआ हुआ है, तो एकदम नाक कटाए ले। चक्करवा इनके आवत रहा, तब तू गोड़ हथवा इनके कन्हवा पर रखे रहे हो। अरे, हम कहन गिरे ना यार। गिरे ना तो यही मेर के ना गिरे हैं। अरे, तो ऐसे रोके रहन भाई। फिर हमरे समनवा करत हो। एक काम करो, ई सब देख के खदियरू जिंदा ना रहि पइहैं, या तो खदियरू आपन जान दइ देहैं, या तो घर कुरिया छोड़ के कहूँ चला जइहैं। कहाँ चला जाबो हो? तू इनसे मोहब्बत करत हो या तुहसे मोहब्बत करत ही, खुल्ला कहि नाहीं पावत हो, तो तोहरे दोनों जने रहा, और आज से चले खदियरू रहिहैं संसार में यहाँ, तो तोहरे घरे लौट के ना अइहैं, ठीक है? का कहती हो? ना तू हमार बाप, ना हम तहार लड़का। का कहती हो? इनका वाली बताई दी अब्बे? जाए दियो, जाए दियो। जाए दी? हाँ। जा सारे, जा, जा, तैका मरा मिटे खो जा, मर मिट जाए। जाओ। जा। तो उ पहिलन से धरा उठावे भाई, जब तोहरे दोनों जन के गुटुर गु पहिलन से हुअत है, तब उ तो हइये है। हाँ, तो हुअत ठीक है, जाओ, जाओ। जाओ, यहाँ खड़ा होइके का ताकत हो? ए, हाथ ना लागे। ठीक है, ना काटबा है जी अब। जा घरे सारे भाग। घरे खदियरू ना जइहैं, आज से खदियरू तोरे लिए मर गए। हाँ, हाँ, तो जा। जा। हाँ, जा, जा। पहले न हम पतोहिया के नाव खेत बारी, तोरे नाव पहले न रहा खेत बारी, अब पतोहिया ना कहबे, अब मेहरुआ कहबे। हाँ, तब का? चलो घरे अब, अब चलो। अब टांग पसार सोई, अब कौनो डर ना है, दिक्कत ना है, ठीक है, चलो। हाँ, चलो। हाँ, अब घरे चलो।